अभी मजा आएगा ना भिड़ू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। No, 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 no. No, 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 no. बढ़िया भैया, बाटला पाइ गएन, कावा धरे हैं, पूजा पाठ कई हैं, चली देखी रचिया का। चला जना, आज गैस मिल गया। बढ़िया सत्या, कुछ बढ़िया चला नाश्ता बनावा, चाय बनावा यार, मजा आई जाए एकदम। आज गैस मिली बाटे। ठीक बा? तो भैया बढ़िया। अरे चंदन भैया। का हो? अरे बाटला मिल गया का तुम्हारी लगाता? अरे मिल गया भैया, बड़ी धन्य भाग जना, कैसे कैसे आज मिला, 3 दिन से दौड़त दौड़त। अरे भैया, तोहार धन्य भाग ना, हमरो संग धन्य भाग हुई गए जाने। कैसे? ई जान ले, 3 दिन चाय नाई पिए है जौन बा, पकौड़ी नाई खाए है जौन बा, कुछ बनवावो फटाक से, ले जा भैया, ले जा, ले जा, ले जा। तू बैठा, थक गया है, हम ही लेके जात ही जाने। अरे, ले जाई धरी जौन बा, चाय पकौड़ी बनवाई जौन बा, भैया वाला पड़ोसी के आई के गावा है। चला ठीक, चाय और पकौड़ी बढ़िया बनवा भैया, हम बैठत है। क्या बनत है, जब पी उग जाए चाय, अब तो यही बिना तुम देखा तुम्हारी आवत जैसे हम लेटा रहे, महाराज चला आवा कि हम कहा चली ऊपर चंदन भैया के यहाँ आई गया, बाटला कम से कम चाय पकौड़ी की जुगाड़ बन जाए। गैसिया तो आप बुक के रहा, मिली ना आया भाई। अबे ना मिला भैया, फोन के रे सरवा कहत भाई 3 दिन रुक। एक चीज बताई महाराज, ये सब झूठा ही हवा उड़ाए हैं यार। अच्छा, अच्छा। ऐसा ना गैस ना मिलता है। हाँ, हाँ, हाँ। कि सोशल मीडिया सब जानता है, वीडियो बनाई बनाई इतना हवा बनाए गए हैं कि मनई घबराए के ना, जेकर गैसिया भरी बा ना, उहो बुक कर देत बा। अब तू बतावा, मान ले के उदाहरण के तौर पे कि 100 जने के गैस बा, बराबर। और वही 500 जने एक लागे बुक कर देंगे। कहाँ, कहाँ पहुँचाए? 100 जने के जौन कैपेसिटी बा, क्षमता 100 जने के देगी बा, तो 500 एक दिन में कैसे पहुँचाए, बतावा? तो वो हमारे लेट ना होए। हमारे तोहरे में कमी बा, जौन कहता पब्लिक भीड़ ही है, जहाँ दौड़े वहाँ दौड़ता ही रह जाए। दूसरा हर एक जानत है, अब भाई गैस भराए 15 दिन ना आए है, फिर बुक कर दे। अरे मिश्रा जान, तू न जानबा, ब्लैक करत हैं। लेकिन आप बताओ, ये गलत है ना? ऐसे तो पब्लिक में बतावा, हवा उड़त बा, दुनिया भर के आदमी घबराए के और बुक कर दे, ना मिले, ना मिले। के चलते हमें पता कि नहीं मिलता है। अब ये क्या बतावा, हमार सिंगल बाटला सरवा, हम कितना परेशान भए नहीं से चक्कर में। तो हाँ, तो छोड़ा चंदन भैया, तू तो भला पाई गए, हमारा आज 4-5 दिन चुका बा जौन बा, हैरान है। चला, तोहरे आ गया, समझा, हमरे आ गया, जाने। एक चीज और जान भैया, सोशल मीडिया सरकार साफ साफ कह दे कि अगर केहू गलत मैसेज देत है, हवा फोकट में अफवाह फैलाउबे, पकड़ा जाबत, गलत जबरदस्त कार्रवाई हो जाए। चला ठीक बा, हमें तुम्हारी सरकार से का ले देख बा, गैस मिल गया तोहरे ना बाटला। मिल गया भैया, मिल गया। बस जा चाय पकौड़ी बनवावा, संझा खाना के जुगाड़ हो जाए, जब हमारा आए तब तो हम खियाऊ पियाऊ, ठीक बा? खानवा हमारे यहीं खाबा। अरे भैया, अब कहाँ जाब, अब हो सकत काल हमारा आ जाए तो हमहू तो एक आध दिन में उतार दे दे, टेंशन जिन ले। जा रे, क्या मुँहवा धोए आई, सोवा रहे जाने। कहाँ झाँकत रहे यार तू? अरे यार, बटलवा के टन से आवाज आई है, तोसे बताओ कि निदिया ऐसा टूटी भाग के अब हम कहा चंदन भैया के आई है। अब जान पेट भर गया देख के बाटला। घबरा जिन, तोरो मिल जाए कल जाबा तो, अब इतना ना धांधली, जाने? चला ठीक बा, चला ठीक बा। घबरा जिन। बनवा, मुँह धोई के आवत है यार। हाँ, जा, जा, बनवाओ। जय भगवान, जय भगवान। बनाओ सत्या चाय बढ़िया मलाई मार के।